मार रे सारे, मार, बा लुका जाता है, मार, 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 उलट जाए, मार। के सारन गेम खेले के सहूर नाई बाटे, गेम खेला आवत ही। सब तो लुकाई जात बाटेन, एको मारा नाई पावत बाटेन। चिंटुआ, जब देखा तब यही गेम में जुटा रहते थे, फ्री फायर खेले में। खाना वाना नहीं खाए क्या तो का? अरे मार, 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 उलट जा, उलट जा, उलट जा, मार, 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 नहीं, घुसर गया, घुसर गया, घुसर गया, मार, मार, मार। दीदी नमस्ते, चिंटू नमस्ते। अरे दीदी, चिंटुआ का काहे नमस्ते? ई चिंटुआ का करत बा जौन बोलत नाई बाटे? चिंटुआ, नमस्ते नहीं बोल पावत बाटे? इतना गेम में बिजी हो गया फ्री फायर में। नमस्ते मामा, नमस्ते। ई चिंटुआ बिना हमका देखे कैसे नमस्ते मामा कहत बाटे? भैया तू बैठा, हम तोरे खातिर पानी वानी देता ही, पानी वानी पी लिया। ठीक है दीदी। चिंटू, ए ला तोरे खातिर कुछ हम ले आए ही। अरे मामा, का बाटे हमरे खातिर लाया बाटा? हम तो सुने ही तहार होशियार चंद नाव है। अरे चिंटू, हमार होशियार चंद नाव है, हम बहुत होशियार रही, ई खातिर हमार होशियार चंद नाव बाटे। अब तोरे खातिर बिस्कुट लाए ही दुई पैकेट, और जौन पैसा रहन हमार बच गवा, ई खातिर हमार होशियार चंद नाव बाटे। देखे हम कितना होशियार रही। हम जानते ही मामा, तहार होशियार चंद्र नाव है, ई खातिर हमका कह रहा 5000 का साइकिल बिसाऊ, साइकिल हमका नहीं बिसाया। आज चला हमरे साथे, देखी तो हम तू कितना होशियार चंद बाटे। अरे चिंटू, वो तो मैं हूँ, बहुत होशियार हूँ, मेरा होशियार चंद्र नाम है। चलो जहाँ चलना है, देखो मैं कितना होशियार हूँ। ठीक है मामा, देखी तो यार तू कितना होशियार बाटा, चला हमरे साथे। अरे चिंटू, हम तैयार ही, हमार होशियार चंद्र नाम है। आज हम तोका देखा देब कितना होशियार बाटे हम। चला जहाँ चले क होए। गोलगप्पे ले लो, गोलगप्पे ले लो, 20 के छः, 20 के छः। घरवाली को खवाओ, बाहर वाली को खवावा, जे पड़ोसन हो उन्हों को खवावा। गोलगप्पे ले लो, 20 के छः, 20 के छः। लागत है जितने राड़ुआ रहे न गाँव में, सब चला गा है कमाए। तबे तो का कहथिन, पड़ोसन वड़ोसन का गोलगप्पा लाई ना जात बाटेन। मामा, इहे गोलगप्पवा खवाई दिया हमका। चिंटू, गोलगप्पा खाब्या? रुका, हम गोलगप्पा खवावत हई तोका। देखा तोका, हम देखावत हई कितना होशियार चंद बाटे हम। ठीक है मामा, देखी ता तू कितना होशियार चंद्र बाटे। गोलगप्पा वाले भैया, ई गोलगप्पा कै रुपया में देता है? अरे भैया, 20 के छह ठिया है, तो बतावा, देई खाए बरे कि ना देई? अरे भैया, पहिले द्या गोलगप्पवा खाए के देखी, कैसे बना है, कैसे नहीं बना है, तबे तो तोका 20 रुपया देबै। अरे भाई, गोलगप्पा हमरे हियाँ का बहुत बढ़िया रहत है, रुका दिया तही तोका एक दुनिया। लिया भाई, खाए के देखा, हमरे हियाँ गोलगप्पा नंबर 1 का रहत है। ले आवा द्या, पहले देखी नंबर 1 का है तहार गोलगप्पा कि कैसन बा। हाँ? ई गोलगप्पा दे, हाँ? ई गोलगप्पा का पनिया कैसन बाटे? ई तो जैसे लगता है पसीना वसीना बह के आए बाटे कतौ से। ई इतना बढ़िया हम गोलगप्पा का पानी बनाइत है, तू कहत है ई गोलगप्पा का पानी है कि पसीना अटे? और कैसन गोलगप्पा का पानी बनत है? देखा गोलगप्पा वाले भाई, अगर 5 रुपया दुनिया देबा तो हम लइ लेबै, अगर ना देबा तो ई पसीना जैसे पानी गोलगप्पा के आपे धरे रहा। सुबेरे से बोहनी नाई भई बाटे, अबे दई देई ना होए 5 रुपया के एक दुनिया गोलगप्पा। ठीक है भाई, दई दिया 5 रुपया एक दुनिया गोलगप्पा के। देखे चिंटू, कितना तोहार मामा होशियार चंद है, 20 रुपया के गोलगप्पा 5 रुपया में खरीदेन। हाँ मामा, देख लीन तोका, बहुत होशियार चंद बाटे तू। इतना बड़ा शोरूम खोले ही, एको साइकिल नाई बिचान छिनारी कहीं। साइकिल हम तो चलाएंगे, मामा को चूतिया बनाएंगे, ठीक है? हाँ ठीक है। साइकिल से घूम घूम फ्री फायर खेलेंगे, पीछे मम्मी को नचाएंगे। चिंटुआ, ई साइकिल एक दुकानिया का करे आई बाटे? अरे मामा, रुक जा, बतावत ही का करे आई साइकिल एक दुकानिया पे। हे सेठ, जो सबसे महंगी साइकिल हो, उहे साइकिल हमका दे दिया। तू बनवारी का बेटवा है, तोका हम चिन्हत ही। रुका, अच्छा देखावत ही जौन सबसे महंगी साइकिल बाटे। हाँ सेठ, हम बनवारी के बेटवा ही। ई करुआ का तो हमका उल्लू तो नहीं बनवता बाटे। देखा, सबसे महंगी साइकिल हमरे शोरूम में इहे बाटे, 20,000 के। हे सेठ, ई साइकिल हमका दे दिया। हमरे पापा कहे हैं, ई जोन हमरे पीछे मामा हमरे खड़ा है, इनका पैसा दे हैं, इनसे ले ले हैं। ठीक है चिंटू बेटवा, तू ले लिया साइकिल, जा घरे अपने, हम तोहरे मामा से पैसा ले लिया तही। कहो ए भाई, तोहार भाई ने साइकिल लेके गवा 20,000 के, लावा 20,000 निकारा। 20,000 रुपया? हमरे लगे तो फूटी कौड़ी नाई बाटे, 20,000 कहाँ से देई हम? 20,000 रुपया हमार दिया, नाहीं जिंदगी भर के तोका ही नौकर बनाई के रखब, सब सफाई कराउब, बता देत ही। हे सेठ, हमका माफ कइ दिया, हम नाहीं जानत रहे चिंटुआ इतना होशियार बाटे, हमका उल्लू बनाई के साइकिल लेके चला जाए। हम तो जानत रहे होशियार चंद्रमा ना, हम बहुत होशियार है, लेकिन हम बहुत ज्यादा चिंटुआ होशियार बाटे। सेठ, हमका माफ कइ दिया। माफ तो करत ही, लेकिन जब 20,000 रुपया हमार पट न जाए, जौन तोर भाई ने साइकिल लइ गवा, तब हम तोका जाए न देबै, तब तू हमरे खिया साफ सफाई करबा।